अम्मा, अम्मा हो, हई चैया पी लीन जाए, पकौड़िया खाइ लीन जाए। पतोहिया जब से तैं आए है, तब से हमार जिंदगी एकदम सफल होइ गए है। ऐसे हम कल्पना किहे रहन कि ऐसे पतोह हम्मे मिले, एकदम ऐसे पतोह मिले। इतना हमार सेवा करत है, इतना सेवा। अब का चाय पकौड़ी आइ गई। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नहीं, हमार फर्ज हो, हमार कर्तव्य हो आप लोग का सेवा करे का, यहाँ कौनो एहसान थोड़ी ना करत ही। हमार फर्ज हो जौन ओका अपन फर्ज निभावत ही अम्मा। अरे सास पतोह में बहुत प्यार है, काहे नाई प्यार मोहब्बत रही है? देख के सोझात नाई है का सास पतोह का प्यार? नाई देखित है ना, कुल जगहिया खाली भभिये, भभिये, भभिये नाम होवत है, हैं? अरे भाभी के अलावा और केहू घर मा बा कि नाई बा? कब्बो यस चाय पकौड़ी दिहे रहू सुबेरे नाश्ता में, दुई कौर खाना देत रहू तो बड़ा पहाड़ होइ जात रहा, महंग होइ जात रहा। हमार पतोह देखत ही, चाय पकौड़ी है जुनिया लाइके दइ दिहिस। ए छोटकी बहिनी, तोहरो खातिर ले आई। ऐसन है कि हम्मे नाई खाए क तोहार चाय पकौड़ी, वही अपने सास के अपने मर्द खियाओ। हाँ, हम्मे नाई खाए क है। अरे छोटी, का होइगा, काहे इतना गुस्साती हो? कौनो बात होइगा, कौनो हमसे गलती होइगा? अरे ये पतोहिया, पतोहिया रे, रहे दे, केहू पीछे ना पड़, जेकर गर्ज कही ते खाई, जेकर गर्ज कही ते ना खाई। हाँ, बहुत इनके नशा होइगा भाई, मार के तूर देब हड्डिया, बड़ी हो तुमसे, ऐसे बोले के चाही, तमीज से बोलो। चाहे वही खाए पकौड़ी, चाहे हम्मे नाई खाए खाई। हैं, जब होई तब इन्हीं बड़ाई, इन्हीं बड़ाई, इन्हीं बड़ाई, जैसे घर में इन्हीं एक ठू है और केहू नाई है। ये सुमन, सुमन, तनी लाओ चाय पानी पी ली। लाइत है जी, लाइत है। कहो अम्मा, पतोह पाइक बड़ी खुश ही, हाँ? बड़ी खुश है, बहुत चाय पकौड़ी काटत ही। अरे भैया, जही पतोह लायक रही, काहे नजर लगावत हौ, हैं, हमरे सास पतोह के जोड़ी पे? हाँ, जेकर सास पतोह लायक रही है, पटी तही तो खाई पी पाई, कहाँ के भाग नसीब। हमार पतोह तो लाखों में हीरा, हीरा। बताओ भला, हैं, अबहिन तक भैया आवत रहिन तो हम्मा पूछत रहिन, "गुड्डी कहाँ है गुड्डी?" अब सीधे "सुमन चाय लाओ।" पहले कहें, "गुड्डी चाय लाओ," अब "सुमन चाय लाओ।" जब से इनके शादी होइ गए, तब से पूरा घर माहौल बदल गए। कहाँ पहले गुड्डी गुड्डी नाम होत रहा, कहाँ अब सुमन, सुमन, सुमन। सुन के एकदम जीव अकताई जात है हमार। हाय ले जी, चाय पकौड़ी खाई ले। हाँ, वाह मोटका, गजब का चाय लाजवाब बनाए हो। आज तक तो यस चाय हम ना पिए रहन, ना पकौड़ी खाए रहन, एकदम लाजवाब। ऐसे सहजे थोड़ी ना कहते, हमार पतोह लाखों में एक नहीं, करोड़ों में एक बाटे हमार पतोह। हाँ, एक नंबर के हर एक चीज बनावत है, चाय वाय बनावत है कि मुँहमा बाजे, पकौड़ी बनावत है कि ऐसे मुँहा उहा फ्रेश होइ जाए, इतना बढ़िया बनावत है हमार पतोह। हाँ, ऐसे पहले तो तोहरे लोग भूखन मरत रहा है, ना चाय पा रहा पिए का, या ना पकौड़ी पा रहा खाए। करे तोरे काहे जलन होइ जात है? हाँ? अपने भौजाई के बड़ाई सुन के क्यों गुस्सात है रे? तोरे दिमाग नाई बा, अकिल नाई बाटे? हाँ? जा वहीं, वहीं पतोहे के लइके रहो। बिटिया तुझसे मतलब नाई है, चाय पिए बिटिया चाहे ना, अपना दूनो जनी माई पूता खाए रहो, पिए रहो चाय पकौड़ी। का होइ गई अम्मा, काहे गुस्सान बाटे छोटकी? ए भैया, कौनो बात नहीं, लाग बाज रहा था, जाओ तू चाय पकौड़ी खाई, जाओ ड्यूटी अपना, ई कुल घर का एकदम झल्ला हुआ करत है, हैं? ये अम्मा, चाय पकौड़ी खाए लियो, हाँ? देखो कहूँ अम्मा बेथुआ नाई मिल जाए, सब बहिता खाए के मन कहत है। अरे ये पतोहिया, सब पहिते अबहिन नाई मिली, अबहिन बेथुआ, अबहिन यह आलू बोई जात है सब कहीं, हैं? जब आलू दुई दाई सींच उठी तब बेथुआ निकली, हैं? अब अबहिन सुखे से पुछवाई लेबै, हमें नाई लागत कि अबहिन मार्केटवो में आए बाटे बेथुआ। हाँ, बेथुआ आए जाई तो पतोहिया तुरंत हम तुरंत मंगवाइब अपने पतोहिया खातिन। ठीक बा अम्मा, ठीक बा। चलो पतोहिया, हई चाय प्लेट लेके जाओ, पकौड़ी नाई पूरा खाए पाइब, गैस बन जात है, है तो रख दियो, है। और हम जाइत है तनी गाँव में, अब्बे आइब, कामे जाइत है। ठीक है, ठीक है। बन्ना मेरे घर आना बारात लेके, बन्ना मेरे घर आना बारात लेके, अपने बाबा को ले आना, अपनी दादी को ले आना, अपने बाबा को ले आना, अपने दादी को ले आना, अपनी बुआ को ले आना नचाते हुए, अपने बुआ को ले आना नचाते हुए। बन्ना मेरे घरे आना बारात लेके, बन्ना मेरे घरे आना बारात लेके, अपने ताऊ को ले आना, अपनी ताई मौसी को ले आना, नचाते हुए, अपनी मौसी को ले आना, नचाते हुए बन्ना मेरे घर आना, बारात लेके बन्ना मेरे घर आना, बारात लेके। का होत है, का होत है? अरे कुछ नहीं होत है, ये खाना वाना बनत है, रोटी बना चुके है, भूख लागत तो बताओ, खाना निकाल देई। नाही, खनवे खनवे तुम्हें सोचा रहा था, हम जात रहन है ड्यूटी पे, सोचन कि लाव अपने मटका के प्यार भरी बातें दुइ टेक बतियाई ली। तुहू जैसा हया है, तोहे बहुत मजाक सूझत है, अब्बै अम्मा आ जइहैं, बस खिसिया जाबा। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, फिर भी कितनी सुंदर हो। तुहू भला भे पगले हया, तोहरे बहुत आज मस्ती छाए बा। ए भाभी, भाभी हो, खाना लाओ। देइत है, देइत है, बहिनी बैठा, देइत है खाना। देवा खद्दा खाना, नहीं तो हम जाइत है। ई कौन मेर बोलत है रे अपने भाभी से? हैं, मने तोसे बड़ी है, ऐसे बोली जात है? कौन मेर और भैया बोली जात है? आय, कौन मेर बोली जात है? घरा भर सुमन, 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 सुमन रटे रहत है। हाँ, हम तो कम से कम भाभी कहित है। आय, कौन ऐसा कहि दिहन कि तुरंत चिढ़ गओ? तुहू अम्मा देखी तो दोनों जनी ऐसे उन्हें पलकी बैठाई लियो, पलकी बैठाई लियो, ओकर बाद जब उतरिहैं नाहीं तब कहबो ऐसा नाहीं बस। अरे कुछ दिन में घरा भर के ऊपर राज करिहैं तब पता चली। करिए, तोहरे जबानी में तनको मिठास नाहीं रह गया है, अपने भौजी से ऐसे बात करे के चाही, तोहार बड़ी भौजाई होए। चुप रहे, आप कुछ ना कहें। हाँ, ना कहें, का करे का कहा थी कुछ। अब लहाई दियो, अब काहे चुप करवाओ? तू जौन चाहत रहू तौन तोहार होई गया ना, छाती जुड़ाई गई। अब काहे? अरे भैया अम्मा हमरे खिलाफ कह दिए हो। हाँ, अब का भैया अम्मा छीन तो लियो हमसे, अब काहे रोके हो? बोले दो, जौन बाकी बाटे उहे होई जाए। ऐसे ना तमीज से बोल, आइंदा नाहीं समझाइब, अब की मारब। छोट हो, छोट खै नाहीं तो रहो, अपने भौजी से जबान लड़ाव चली हैं। बताओ, हमरे सामने पिल्ला से रहू, हैं, और भौजी तोहार हुई, उनके सामने ऐसे महतारी समझे के चाहिए। इतना वो करत ही, इतना तोहरे सबका मानत ही, ऊपर से गुर्राई खाना मंगबू, हैं? आजकल सबके घर में देख लो कैसे भौजाई आवत ही, सही सलामत रहो तो सही से रहबे नहीं करती, और गुर्राई मंगबू तो खदियर देइहैं। यही नाते कहित है, छोटकी सही से रहो, हम तोका देखत है, एक हफ्ता से नोटिस करत ही, है तोरे आदत कुल, तोरे बहुत ज्यादा नाकी पे गुस्सा आई के बाटे। ये अम्मा, अम्मा हो। का होई गे बाबू, का होई गे? आय, काहे चिल्लात हो? ए अम्मा, यका समझाई देउ, समझाई देउ यका, नाहीं तो कहियो एक झापड़ मारी देब, शुद्ध होइ जाई। मने बड़ी भौजाई हो, बताओ, कौको कौको कहि के हरदम यका रख लिया थी, पूछी खाना भाभी दई देउ, कहीं अच्छा बैठो, ऊपर से झनकरत ही एकरे ऊपर, न कुछ करे का न धरे का, दिन भर सोइहैं, टहरिहैं, ओकरे बाद झनकिहैं, हम अखिया फूटा नाहीं बा, देखित है हम। कुछ बोलत तभिया वही मेहररुआ के तरफ से बोलत ही। हाँ बाबू, एकर गलतिया तो हमहू नजरि आवत है। पतोहिया गलतिया नाहीं बा, एकरे कान का धुन समाई गया बाटे, कान का होई गया बा, मतिया भ्रष्ट होई गया बाटे। ये तो रही नाहीं, बहुत शौकियानी, भाभी आई है, भाभी आई है, भाभी आई गई, लड़ाइया करे छुट्टी नाहीं पावत ही। सबके घर में जैसे हुए थे नंद भौजाई पटत नाहीं वैसे हुए। और झगड़ा कलेश करे से लक्ष्मी जी रुष्ट हो जाती, कितना बताई हम। लक्ष्मी जी आवल की न वापस हो जाती, बरकत नाहीं हो, दरिद्रता बाढ़त है। कितना हम समझाई लेकिन समझिहैं नाहीं। ऐ का दुल्हनिया तहार बिगाड़े बाटे, का तहार कई दिया बाटे, ओकरे ऊपर कौको कौको करत है। हमार तो केहू होबे नाहीं करे अब, ना हमार भैया, ना अम्मा। ये भाभी सबका छीन ली, सबका छीन ली हमसे, यहाँ हमार केउ नाहीं रही गए। सब यनही वाली बतियात है, सब यनही वाली। चाहे भैया हुआ, चाहे अम्मा हुआ, यनही बड़ाई, यनही बड़ाई करत हैं। हाँ, हमार तो कउनो नावे गउन नाहीं। भाभी नाहीं रही, पहला के बनावत खियावत रहा, लेकिन अब कुछ खइहैं तो कहिहैं, "अरे सुमन बहुत अच्छा बनाई हुई, एकरे पहले नाहीं अच्छा पावत रही है।" हैं? तू ही अम्मा, तू ही, तू ही कहा तू, अरे जब से ते आए पतोहिया हम जीवन दान पाई गन, का हमरे तुम्हें जहर देत रहन है? अब भैया तू, तुम्हें भाभी के हाथ के चाय पिए के बहुत अच्छा लागत है, कि तो तू हमरे ही हाथ के चाय पियत रहा, हाँ? और कि तो कहूँ से आओ तो हमरे ही नाम गुड्डी गुड्डी कह के बुलावत रहा। अब देखी तो गुड्डी के नामवे नहीं लेते तोरे सब। हाँ, ये भाभी सबका छीन ली हमसे जब से शादी यानी के भाई, सब ये अम्मा भुलाई गई, सब भुलाई गई। अरे छोटकी बहिनी, ऐसन कउनो बात नाहीं है, कउनो बात नाहीं है, गलत आप समझत ही हैं, कउनो बात नाहीं, हम कउनो बात नाहीं सिखाए ना, कुछ नाहीं कहे ना, वो आपका खाली समझे में फेर होई गया, ऐसन कउनो मैटर नाहीं है। नाहीं, इहे मैटर है, इहे, जब से तू आई गई भाभी, तब से हमार केउ नउवे जिकन नाहीं लियत है, नउवे जिकन नाहीं लियत है, हमार केउ नाहीं हो। हाँ। पहले भैया के चाहत रही, "गुड्डी, ए गुड्डी, चाय पानी पिए को गुड्डी, चाय ले आओ, गुड्डी पानी ले आओ, अम्मा कुछ करे को गुड्डी।" अब गुड्डी नाहीं, सुमन, सुमन पानी ले आओ, सुमन चाय ले आओ, सुमन हई, सुमन हऊ, सुमन ही। हमार जगहिया भाभी आई छीन ली, जब से बियाह होई गया तब से हमार जगह छीन ली भाभी। ई का होई गवा अम्मा एका, का होई गवा, हम तो समझी नाहीं पावत है। एकरे दिमाग में का ई धुन समाई गवा, का होई गया है? अरे भैया, कान का होई गया है अचानक? पहले तो ऐसा रही नाहीं गुड्डिया, कान का होई गया है, कुछ समझी में नाहीं आवत है। चल है, आप लोग ना परेशान हो, हम बतुआई बहिनी से, है हम बतुआई कि का भा है। हाँ ठीक है, समझदारी से बतियाओ ओसे और समझदारी से मनाओ। अभी लड़िका हो, उमरिये कौन है, हम तो डांट दिए नहीं से कि लड़कन का गलती छिपाई नाहीं जात है और लड़कन के डांट जात है। तो मोटका आपन रिश्ता सही करो, काहे ऐसन है, कौन गलतफहमी है, काहे तुम्हें देखे गुस्सात है? कौनो बात तो होबे करी, जाए के ओसे बतियाओ, गलतफहमी दूर करो आपन। ठीक है झिनकू पापा, ठीक है। जाई देखी, वैसे बहुत जिद्दी हैं छोटकी ननद जी, लेकिन जाई देखी फुसलाई। हमार केउ नाहीं हो, हाँ, केउ नाहीं हो हमार। भैया वैसे हमें बेइज्जत कइ दिन भाभी के सामने, और अम्मा बेइज्जत कइ दी, हाँ, हमार केउ नाहीं हो भौजी, सबका छीन ली हमसे, हाँ, सबका। हमरे जिंदगी में जहर घोल दी सबका, हमरे अम्मा को छीन ली, हमरे भाई को छीन ली, हमार भाई, हमार महतारी हमें इतना मोहात रही, सबका छीन ली। धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। छोटी छोटी अखियों में मोटा मोटा कजरा, छोटी छोटी अखियों में मोटा मोटा कजरा, बीच में टीका लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। गोरे बदन पे पीला पीला झबला, गोरे बदन पे पीला पीला झबला, पीली टोपी लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। पीली पीली टोपी लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। लाल मेरा बड़ा सुंदर है। धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। पाँव पैजनिया, हाथों में कंगनवा, कमर करधनिया पहनाना ननदिया। पाँव पैजनिया, हाथों में कंगना, कमर करधनिया पहनाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। पाँव पैजनिया, हाथों में कंगनवा, कमर करधनिया पहनाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है। लाल मेरा बड़ा सुंदर है, लाल मेरा बड़ा सुंदर है। धीरे धीरे कजरा लगाना ननदिया, लाल मेरा बड़ा सुंदर है, लाल मेरा बड़ा सुंदर है। यहाँ से चली जाओ भाभी, हमें तुसे नाई बात करे का, यहाँ हमसे हँसी ठिठोली ना करो, हाँ, हम हँसी के मूड में नाई है, हमरे हँसी नाई आवत है। अरे सुनो हो नंदो, का होई गे बताइबू हमसे? हमसे बताओ का होई गे, काहे हमसे तहाँ चिढ़त हो, काहे गुस्सा होई गो? तब तो हम बताई, बताओ हमें। हमें तुसे कुछ नाई बतावे का है। हाँ, बस भाग जाओ हमरे नजर के सामने से, हमसे दूर हो जाओ, हमें सबका दूर, हमरे भैया के छीन लियो, हमरे अम्मा के छीन लियो, सबका तो छीन लियो, अब केका छीनबू, हाँ? हमार परान छीन लियो और बाकी नाई है कुछ। हमार भैया रही ने, जैसे घर में घुसत रही, गुड्डी गुड्डी कहत रही ने, अब गुड्डी के नामवे नाई लेती नी अम्मा हमार, हमें छोड़ के, बिटिया के छोड़ के पतोहे के बड़ाई करत है। हाँ, तो यही नाते जाओ तू, हम नाई केहू से नाई मतलब रखब, केहू से नाई बोलब, हाँ। अच्छा, ई बताओ, हम भाभी नाई होई तहार? हम भाभी नाई होई? बताओ, हम भाभी होई ना? आ तोहरे भैया के हम छीने नाई हन, अम्मा के नाई छीने हन, तहार हम जगह ले पाइब, हाँ? तहार जगह जिंदगी में नाई ले पाइब नंदो, कब्बो नाई ले पाइब। तू एक बहिन हो। अच्छा, ई बताओ, रक्षाबंधन के दिने तू अपने भैया के रक्षाबंधन बांधत हो ना? का हम जिंदगी में रक्षाबंधन बांध पाइब उनके? नाई ना, काहे से हम हमार पति हूँ, हमार पत्नी की जगह है, तहार बहिन हो, तहार बहिन भाई के रिश्ता है, तू बहिन रहबू, तहार जगह ना हम छीन पाइब, हमार जगह ना तू छीन पाइबू। अब भैया तोहरे बदला नाई है, वो बदला होतिन तो इतना ख्याल रखतिन? भैया ऐसे तहार डांटिन है कि छोट हऊ, शादी ब्याह होई बड़ी होबू, शादी ब्याह होई दूसरे घरे जाबू, हमरे लोग कुछ नाई कहबे, लेकिन दूसर केउ कही ना। और कौनो बात नाई रहे छोटका, तू चिढ़ गई है। भैया तहार हो, अम्मा तहार हो, सब तहार अपने हो, केउ केहू छीने नाई है। हाँ, वो देखो अम्मा आई गई, अम्मा तुम्हें समझाइए, अम्मा बताई है। का रे पतोहिया, का समझावे के बात है? अच्छा, ये बताओ अम्मा कि नंदो खान हम गोड़ दबाई पाई थे तहार? नाई ना, तू हरदम कहत हो ना कि गुड्डी खान गोड़ नाई दबाई पाइबू, गुड्डी बहुत बढ़िया मजबूती से दबावत ही, कहत हो कि नाई? हाँ, वो तो हरदम हम कही थे कि हमरे बिटिया के इतना केउ नाई कह पाई, हमार बिटिया हमार इतना बढ़िया चोटी कइ देत है, तेल रख देत है, हमार बिटिया, हमार बिटिया हो। अम्मा बताओ, ये हमसे ऐसे नफरत करत ही, इन्हें लागत है कि हम जगह ले लिहन, केउ केउ जगह ही ले पाई अम्मा? ई गलत सोचत है, एकरे दिमाग में गलत भर गया है। हाँ, हमार बिटिया हो, हम कोखी से पैदा किए है, जैसे बिटिया वैसे बेटवा। हम बताओ, अपने बिटिया को छोड़ के हम बिटिया को मन बनाई करब? हाँ, एस कहूँ भला हुआ थे? एकरे दिमाग में सबके कीड़ा होई गबा। ई बताओ सुमन, हाँ, कपड़ा तुसे कह रहन प्रेस करे के, नाई प्रेस किहू ना? गुड्डी तू प्रेस कर लाओ कपड़ा हमार। गुड्डी केतना नीक, केउ कपड़वे नाई प्रेस करत। मोटका तू जिंदगी में हमरे बहिन खान नाई कपड़ा प्रेस कर पैबू, हाँ। देखो ई है, देखो, अब भैया तहार तुमसे काम लीहैं। जब तुम्हें ई लागत है कि भैया छीन लिहिन, हैं, भैया कहे हम छीन लिहिन, तो अब भैया तुमसे काम करवइहैं। हम ऐसे सुख दियत रहन कि दूसरे घरे जाए के एक दिन करबे करबू, तो छोट हो, यही नाते भैयो तहार गुड्डी से। अभी तक गुड्डी बहुत काम किही, दूसरे घरे जाए के है, उहो सुख ले ले भौजाई के। और कौनो बात नाई रहा बहिनी। है, तोहरे भैया के हम कब्बो नाई छीनब तुहसे। हाँ, ई गलतफहमी निकाल दो अपने दिल से, ई तोहरे बहुत बड़ा गलतफहमी होई गए। भैया तहार भैया रहिहैं, ई जान लियो। भाई दूज पे, रक्षाबंधन पे मिठाई खियावत हूँ, रक्षाबंधन बान्हत हूँ, हमहू कब्बो बांध पाइब? नाई ना। बहिन भाई के रिश्ते से बढ़ के और कौन रिश्ता होत है? हाँ, बहिन भाई के रिश्ता हम के होई थे तोड़े वाली? अब भैया तहार जौन मेर कहिन, तुहे नाई छोड़िहैं, हम्मे छोड़ दिहैं। काहे मेहरारू तो बहुत मिल जइहैं, बहिन महतारी तो दोबारा नाई मिलती। यही के नाते बहिनी तुहे गलतफहमी होई गए, भैया तहार अभी न तुहे बहुत मानत हिन। हम्मे माफ कइ दो भौजी, हम बहुत ज्यादा गलतफहमी होइ गए रहन। हम इहे जानत रहन, इहे सुनत रहन, सबका देखत रहन, तो हम जानी भैया बदल जइहैं। एक तो अम्मा भैया तोरे ही नाम हरदम लियत रहिन, तो हम्मे इहे लागे, हरदम कहू ओर से सुमन सुमन, तो हम्मे इहे लागे कि हमसे कुछ नाई करवौतिन या हवा, हम्मे भुलाई गइन सब जनी। हाँ, ई नाते तहार बड़ाई होए, हमें जलन होत रहा। हम्मे माफ कइ दो भौजी, हम केतना हमरे साथे सही करे के सोची, हम गलत समझ लियन। हम्मे माफ कइ दो भैया, भाभी, अम्मा, सबे हम्मे माफ कइ दो। अब आइंदा ऐसी गलती नाई होई, हमें बहुत बड़ा गलतफहमी होई गए। फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सातों जन्म हमें संग रहना है। फूल और तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। भैया, कब्बो ना हमें भुलाई जाओ, कब्बो ना, ई नाई कि भाभी के पाए भुलाई जाओ। सोचा ही गलतफहमी से हमारा इतना दिमाग खराब होई गया, तो कहीं सचमुच में बदल जाबो तो का होई भैया? हाथ जोड़ी थे, कब्बो ना बदलो, जैसे हो वैसे रहो। कब्बो नाई गुड्डी, कब्बो यस बच्ची होबे नाई करी। हाँ, यस गलतफहमी होई गए, अब कब्बो आइंदा तू यस नाई होबू। अरे हम तो सोचे रहन कि गुड्डी हमरे सुख कइले हैं, हम का जानी गुड्डी गलत समझ लेइहैं। हैं, कौनो बात नाई, अब से सब सही रहो, नंद भौजाई सब है मिलके। हैं, जो न हंसे जाए न दांत के देखे, बाहरे वाले मजाक उड़ावत हिन बहिनी। हैं, तहार भाभी हो बड़ी, जैसे भैया वैसे भाभी। हाँ भैया, हमें अपनी गलती का एहसास होई गया, हमें माफ कर दो, अब ऐसी गलती नाई होई। तो देखो भैया बहिनी बाबू लोगन, गलतफहमी से कितना रिश्ता खराब हो जाथिन। अगर रिश्ता ठीक करे के है तो पहले गलतफहमी दूर करो। हमरे नंद गुड्डी के मन में ही रहा कि उनके भाई का हम छीन लिहन। हाँ, तो आजकल ऐसन बहुत होत है, ऐसन हादसा, यही वजह से बहम भय। आजकल के सभे लड़की हैं न, मायके में बिटिया रही है, ससुराल में पतोह बन जाथिन, भाई छीन लेथिन, महतारी छीन लेथिन। ये सब बहुत गलत हो भाई बहिनी, बहिनी दीदी लोगन। आज हमरे साथे तो कल उनके साथे, यही नाते ई परिणाम बहुत बेकार होत है। ई तो जानो कि उधारी हो, आज उनके साथे, आज उनके साथे लौटावे तो है ही है। तो भाई बहिन, भैया दीदी लोगन, बहिनी लोगन, कौनो गलतफहमी कौनो रिश्ता में रहे तो ओका समझाओ, जानबूझ के ओका साफ करो, क्लीन करो, जोने रिश्ता आगे तक चल पावे। तो भाई बहिन, बहिनी, भैया दीदी लोगन, अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, कमेंट करके जरूर बतावा करें। आप लोग का कमेंट पाई के हम बहुत ज्यादा खुश होई थे। और हमें लागत है कि आप लोग हमारा सपोर्ट करत हिन, आप लोग हमरे साथे हिन, तो ऐसे हमरे साथे बना रहे भाई बहिनी, भैया दीदी लोगन। और हमरे चैनल के सब्सक्राइब करें, आगे बढ़ावें, हमें सपोर्ट करिए, तब हम आगे बढ़ब। बिना आप लोग के हम अधूरे हैं, बिना आप लोग के हम कुछ नहीं कर पाए सपोर्ट के। आप लोग साथ दिए तो हम कहाँ से कहाँ पहुँच जाब। और भाई बहिन, हमें आपका बहुत जरूरत है, आपका सपोर्ट का जरूरत है। तो हमें वीडियो के देखे के लिए भाई बहिन धन्यवाद। और कमेंट करे जरूर ना भूलेंगे, सब्सक्राइब करे तो बिल्कुल ना भूलेंगे, शेयर जरूर कर दीजिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलेंगे। भाई बहिन, भैया दीदी बहिनी लोगन, हमारी तरफ से वीडियो देखे के लिए धन्यवाद।